2000 years later. शहर में कमात कमात थक गएन। अब चली कौनो गाँव अपने देखी, कुछ धंधा खोली। अब समझ में ना आवत बा काव खोली, काव न खोली। अब चली गाँव में व्यवस्था होए कौनो। कमात कमात एकदम थक गएन, मजा ना आव, शहर में कुछ हइये ना रह गया एकदम। जरा। हाँ भैया। जरा। कब उतरे है? भैया, भैया उतरते ही भाई। कौनी गाड़ी से आया है? अरे, ये पैसेंजरो से आवत है। राजू, तोहार भला भैया, का कहता है, पैसेंजर स्पेशल हो, एक्सप्रेसवा छूट गया है, स्पेशल हो, एक्सप्रेसवा छूट गया है। हाँ, वो छूट है गड़िया। ओहो, तो पैदल आओ तो है। पैदल आवत ही भाई, का करी, कमात कमात भाई थक गई, कुछ समझ में ना आवत बा। चला ठीक बा, चला फिर दाना पानी करा। दाना पानी का करी? चला भैया, घरे पहुँच गया भाई। हाँ, पहुँच गया भैया, कुछ पानी धानी पिया। हाँ। अब कामे बूते बात नहीं बाद भाई, में होए, हाँ? पहले हमार काम करवा भाई, परेशान हो गया। रहा भैया। कुछ ना चलत बा यार, एकदम सब बैठक परा बा। हाँ। हाँ, बिना मरे लागे न चलती अपने गाँव कमावे यार। ओ। हाँ। भले तू चला आया भैया, भले चला आया, अपनी ऐसी तैसी में जाए, कमाई धमाई, कम से कम अपने घरे दुआरे तो आए गया। हाँ भैया, हाँ? अब यह जौन बात सोचत है, गाँव कोनो जुगाड़ होइ जा। करब, करब। कमाई। हमार तो मन कहत बा भैया ना, हाँ। दिमाग हमरे एक्के जमत बा। अच्छा। तू कौनो काम न करा, एक ठी जनसेवा केंद्र खोल ल्या। अच्छा। जाने? हाँ। एक ठी जनसेवा केंद्र खोल ल्या। अब पढ़ा लिखा है ये होई? पढ़ा लिखा है ये होई। हाँ भाई, हाँ। तू बिना मतलब परदेस गबे किहा है। तू यहीं रहा होत्या ना। हाँ। और एक्को दफे हमसे सलाह ना लिहा। ये हाँ। हुआ था बिना विचारे जो करे सो पाछे पछताए। हाँ। काम बिगाड़े अपना जग में हुए हंसाए। जी। तो तू भाग के गया अपने मन कर, हाँ, तो, जानते हैं ना? हाँ, तो कोनो व्यवस्था करा भाई, हाँ, कैसे तो का? अब व्यवस्था तोहार हम कह दिया थई, जाने? कमरा उमरा सब तोहार दुरुस्त बाटे। हाँ। और जौन सेवा केंद्र खोल लिया, हाँ। जाने? हाँ। और वह पूछताछ, अच्छा। जन सेवा केंद्र। ठीक बा। यह तू खोला, कहा, हाँ। काहे दोनों काम करबा। हाँ, हाँ। पूछताछ में भी रुपया कमाबा। हाँ। और हमर पैसा कौड़ी निकरबा, वहू में अरे, वो कमाबा। ठीक बा, दोनों डबल, बात। डबल, डबल कमाही तोहार बा एक। हाँ, हाँ, ठीक बा। है ना? और चला जौन बाटे, तू हम कमरा उमरा दिखाई दी। हाँ, तो चला, है ना? कमरा दिखावा कहाँ बा? हाँ, अब वही अपन बिहान से नहीं तू बैठा। हाँ, बिहान से चालू कर दे, लेकिन है ना? चला बतावा हम अब कुल दुरुस्ते बाटे, वही खाली बोर्ड लगावे के बाटे, हाँ। बोर्ड लगाई दे हैं। हाँ, हाँ। तो बिहान से आके तू वहीं बैठा। ठीक बा, ठीक बा, हाँ। ठीक बा, चला हम जात है, हाँ? हाँ, जय राम। जय राम, जय राम। जा। मिल गया भाई, बताए दी हैं। अरे, बहुत अच्छा काम किया, बहुत सही। चला, अब दुकान खोल। Tomorrow. भैया कहे रहे, चला मिली। हाँ भैया, चला दिखाओ दुकान कहाँ बा? हाँ, चला दिखाई। आवा, आवा, चला। आवा, आज खोल दी जन सेवा केंद्र। तो लाग बा हो। हाँ, हाँ, सब एकदम। पतालपुर चौराहा पूछताछ केंद्र। हाँ। नाव मा डाल दे है ना? हाँ, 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 बहुत सही, जन सेवा केंद्र। तू प्रेम सनी, हाँ। ये कमावा खावा पूरी जिंदगी भर, हाँ। है ना? ये कंप्यूटर मशीन है हुए? हाँ, हाँ। एक सब कुछ। चला हो, जय हो, जन सेवा पूछताछ केंद्र। हाँ। हाँ, ठीक है। और धर के अपन कमरा बहुत बढ़िया लिया हो, चारी ओर से हवा बहार लागे, हाँ। हाँ? अब हम जात हई। हाँ, बहुत अच्छा अब हम जात हई भैया। हाँ? अब हम जात हई। अरे रुकते ना राजू, नहीं के? देखिया, इतना ही चाय वाय न पियब, रह दिया, हाँ। कोनो बात ना बाटे, जाने? अरे गुटखा खाए ला, पानी खाए ला। अब चल थई, अब तू कमा खा, कमाई, अच्छा। लागे खर्च बर्च। ठीक बा, ठीक बा, हम अपन काम चालू कर दिया। देश से बहुत भले में रहबा। ठीक बा, ठीक बा। अरे बहुत बढ़िया कंप्यूटर उम्प्यूटर धर उठावा। बहुत अच्छा काम बा, ताला साला सब लाग बा, मजबूत घरो मिल गया बा। हरियरी पूरी छाए बा, एकदम पूरा कमरा मस्त बा। अब हमार रहे लायक बा। हैं? अब हम यहीं रहबे करब। भैया जय राम। जय राम, जय राम। भैया, ई पूछताछ केंद्र खोले है। हाँ, हाँ। तो ये बतावा, धनियापुर कहाँ बा? धनियापुर? हाँ। धनियापुर बा। कौनी ओर जाई? अरे जाते ना हुई। यारी का? हाँ, हाँ, जा। ठीक बा। भैया, पतालपुर चौराहा कहाँ पर है? पतालपुर चौराहा ये बाग बा। कौनो पूछताछ केंद्र? हाँ, हाँ। जनसेवा केंद्र बा, चक्कू हाँ, पर? ये हुआ, ये हुआ। अच्छा, अच्छा भैया। तो भैया, एक ठे बताए जा हमें हाँ। कि गोभी नगर जाए के बा। गोभी नगर? हाँ, हाँ, गोभी नगर। हाँ, गोभी नगर बा। तो कौनी जाई? अरे जाते ना, कहीं पिछुआ कहीं। अच्छा भैया। हाँ, जा, पहुँचे जावा, फटाक से पहुँचबा। ओहो, का का बताई, बहुत दूर से आवत है, हम गाँव के नउवे भुलाई गए। हाँ। भैया, जय राम जी की। जय राम, जय राम। पूछताछ केंद्र खोले हैं? हाँ। अच्छा, भैया, लड़का ले आइए, बहुत परेशान होइ गए। हाँ। ये बतावा, गोभी नगर कहाँ भैया? गोभी नगर बा? हाँ, कहाँ बा? गोभी नगर जा, जा, जा। यारी पर है? हाँ, हाँ, एक बार जा, जा। अच्छा, अच्छा। जा, जा, फटाक से जा। भैया, ई जनसेवा केंद्र खोले है का? देखत ना आया भैया, देखत ना, पढ़े ना आया का? कुछ कम पढ़े है भैया। हाँ, अच्छा, हाँ, तो ये हुए पूछताछ केंद्र। पालकीपुर कहाँ बा? पालकीपुर? हाँ। जा यार, वही बार पालकीपुर बा। जा। अच्छा, अच्छा भैया। जा भाई, एकदम दिमाग खराब कर दे। अरे हमार बड़के भैया कवन दुकान खोलवाए दे, इतना हम परेशान है। पूछताछ केंद्र काव काव खोलवा देने, सारे एक पैसा मिलत बा ना, एक पैसा धरत है, न उठावत है, हमरे तो समझे में ना आवत बा। यहीं बैठे बैठे बतावे के पड़त बा। बतावा, मूड खराब होइ गया बा यहीं। जय राम, जय राम। भैया, हाँ। पूछताछ केंद्र खोले है? भैया पढ़े हैं कि ना पढ़े हैं? हाँ, पतालपुर चौराहा पूछताछ चक्कू जनसेवा केंद्र। हाँ, तो ये हुआ है। ये है ना? हाँ, ये हुआ है। ये है? हाँ। अच्छा, तो ये बताओ, आतूपुर कहाँ बा? अरे भैया, बा आतूपुर, जा भाई। कहाँ बा? अरे वही बार बा, जाना है। कई किलोमीटर बा? 5 किलोमीटर बा। हाँ, तो काहे गुस्सात है यार? अरे भाई, दिमाग ना खराब करा, जा भाई। ये जने बन बन आवत है, सारे कम एक पैसा कमाए ना पावत है। ये दिन भाई हम बताई, बड़के भैया हमरे जो दुकान खोलवा दे, मूड खराब होइ गया बा हमारा। एकदम जानला दिमाग एकदम खराब होत बा। जय राम भैया। जय राम, जय राम। भैया, ये जातूपुर कहूँ बा? अरे भाई, जातूपुर, अरे भाई, तू जा वही बार, जातूपुर, पातूपुर बा भाई, मूड ना खराब करा। ई जनसेवा केंद्र हुए, का हुए? हम कंप्यूटर पर बहा देते ही, जनसेवा पूछताछ दुकान खोलवाए, हम रुक ना सकी। ओहो, कि तू दुकान खोला दे, तू बतावा। का भा भैया, का भा? अरे यार, केउ गोभीपुर पूछत बा, केउ टमाटरपुर पूछत बा। बतावा, हम केतना केतना बताई, बतावा, दिमाग खराब होइ गवा। तू यार रहत रहा परदेस में। हाँ, परदेस में रहत रहन। अब गाँव में आया है, पूछताछ जनसेवा केंद्र खोले। हाँ। ये हुए गाँव को नाम। अच्छा, ये गाँव को नाम हुए। तब का? अब टमाटरपुर, गोभीपुर। अब पूछताछ पे जब जनसेवा केंद्र खोले है, तो आदमी पूछबे करे कि रोड कहाँ गए बा, हाँ, हाँ। अब गाँव यहाँ पर कौन कौन पड़े, हाँ? हाँ। ये गाँव कहाँ पड़े, ये गाँव कहाँ पड़े, जौने कुछ मनई भुलाए, तो हम जानी सब्जी दुकान खोलवाए दे, केउ टमाटरपुर पूछत बा, केउ गोभीपुर पूछत बा। जौने कुछ मनई भुलाए, पूछताछ पे जाए, अच्छा, अच्छा। वही ले पूछताछ के दुकान। ठीक, ठीक, हम बात ना समझ पान। कुछ कमाउन पाए हो। चला, ठीक, कुछ ना कमाए पाए। ओ, समझा है ये ना, लेकिन, तब का कमाबा? लेकिन बिहान साथे हमरे चले, भाई समझ ना पाए बातें के। तो चला, ठीक बा। हाँ, बिहान से रहे अबे साथे।